कैसे जीबै कल की रतिया, पिया बरतिया जइहैं ना। पिया बरतिया जइहैं ना, पिया बरतिया जइहैं ना। ओ कैसे जीबै कल की रतिया, पिया बरतिया जइहैं ना। सोने की थारी मा जेवना परोसब, सोने की थारी मा जेवना परोसब, जेवना परोसब हो जेवना परोसब, जेवना परोसब हो जेवना परोसब। हो कैसे जउबै कल की रतिया, पिया बरतिया जइहैं ना। हो कैसे जउबै कल की रतिया, पिया बरतिया जइहैं ना। पिया बरतिया जइहैं ना, पिया बरतिया जइहैं ना। पिया बरतिया जइहैं ना, पिया बरतिया जइहैं ना। हो कैसे जीबै कल की रतिया, पिया बरतिया जइहैं ना। हो कैसे जीबै कल की रतिया, पिया बरतिया जइहैं ना। ई, केकर फोन आइगा? देखी तो। ई तो जैसे बड़की जीजी का नंबरवा हुए। हेलो? हाँ, हेलो, दखिनाही। हाँ, हाँ, बड़की जीजी, प्रणाम। खुश रहा बहिनी, सदा सुहागन रहा। और बतावा बड़की जीजी, मजे में हयू? हाँ, हाँ, अब नैहरे में हई तब न मजे में रहब। हाँ, हाँ, बड़की जीजी, ठिकवाई के निकल लिहू, मजा करा नैहरे में। अच्छा बतावा बड़की जीजी, केथू ताईं फोनवा किहिहू? हाँ दखिनाही, फोनवा एकरे मारा किहन है कि आज हम आवत हई घरे। हाँ? बड़की जीजी तो बड़ी जल्दी आवे का प्लान बनाइ लिही दादा। ठंडी भई ना आवती तब भले रहा। हाँ बहिनी, बड़की जीजी के जाती सबसे ज्यादा गति हमरे रहत है। है जानि लिया बहिनी, जतने खाना में कुल घरे खाइ लियत है, दुई दाईं तीन दाईं, उतना बड़की जीजी अकेले ही खात ही। ई जाड़े में गति होइ जात है बनावत बनावत हमारी। हम तो सोचत रहन गए हैं महीना खाड़ा रही है, और बड़ी जल्दी लौटान कइ दिहिन। दखिनाही, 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 कहाँ चली गए रे? अरे मोरी मैया, फोनवा तो चलुए बा, हम तो भुलाइन गए। हाँ बड़की जीजी, हाँ, यह चूल्हवा बुताई गर है, उहे बारे लागेन है। हाँ, तो हम कहेन आज हम आवत हई। आओ तो नहीं मटकाओ। हाँ, हाँ, सुनत हई बड़की जीजी, सुनत हई। अच्छा, काव काव बनावत है दखिनाही खाना वाना? देखियो बहिनी, अबहीं पहुँची ना है, लेकिन खाना का व्यवस्था पहिले करे लागिन। का बनाउब बड़की जीजी, जनती नहीं है ऐसे ती उहे साग भदरान बा। बूढ़ा कहीं साग बनाई लिया, भात बनाई लिया, और दो चार ठो रोटी पुआई लिहू। तब वह साग भात बनावत हई। बहिनी, वह साग भात खाए कुल घरन के पेट भरी जाए। दुनियन मटर फरी बा खेते में, तूरी लाए होतू, निमोना सिमोना बनाई डाए होतू, रसेदार सब्जी बनाई डाए होतू। अरे तो जब बूढ़ा बनाई ना देती तो का बनाई? कहीं साग भात बनावत, वह साग भात बनावत हई। अच्छा दखिनाही, अब्बे हम ललकी के लगे फोन कइ दियत हई। हाँ, कह दिया मटर तूर के लाए के दे दिए, आ खूब बढ़िया मटर आलू के सब्जी बनाओ, मस्त। पूड़ी छानी लेहे पूड़ी। अब्बे जौने हम आई तो गरमे गरम खाई। हाँ? अले मटका की ताई पूड़ी सब्जी बनाई, पूड़ी सब्जी खाइहैं। हेलो, हेलो, हाँ बोलो। अच्छा हे दखिनाही, कौने रंग का साड़ी लेबी, कौने रंग का? यही बजरिया में हम हई, खरीदत हई साड़ी वाड़ी। बताओ, तोरी ताई लेहे आई। फुरे हो बड़की जीजी, हमरी ताई साड़ी खरीदत है? हाँ दखिनाही, वीडियो कॉल कर, वीडियो कॉल, देख यही बजरिया में हम हई। साड़ी नंदियो की ताई लेहे हई, दुई धोती बूढ़ा की ताई ले लेहे हई, दुई साड़ी ललकी की ताई लेहे हई, दुई साड़ी तोहरी ताई खरीद लियत हई। अरे बड़ी भैया रे, ई बड़की जीजी करेजवा इतना फैला कैसे होइगा दादा? हाँ, हम कहला पूछ ली कौने रंग का लेबू, तब वही लागे खरीदी। ए बड़की जीजी, उहे रसमलाई वाली सड़िया लेहे आवा, ऐसे इतनी बहुत जोर चली बाय। वही मा का चटकीलो खरीदे है, पतरकाओ खरीदे है। नीक लागत है बड़की जीजी, वही मा का लाई हमरी ताई। हाँ तो ठीक बा, हम खरीद लियत है और जल्दी जल्दी खमवा बना, पुड़िया उड़िया छान, हम अब्बे पहुँचते है। हेलो, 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 हेलो। हाँ बोल दखिनाही बोल। अच्छा हे बड़की जीजी, जब बजरिया में हई तो आवे लागी तो ऐसे गरम गरम चाट ले आई दुई चार पत्ता। अच्छा, अच्छा ठीक बा, ले आउब, चटवा ले आउब। हाली हाली बनावा, अब हम पहुँचब तो फोन करब। ठीक बा बड़की जीजी, बस फटाफट अब्बे पूरी सब्जी रेडी एकदम। चला बड़की जीजी साड़ी वाड़ी ले आई है, ब्लाउज ब्लाउज सी लिए बे, तब खिचड़ी के बेला देखे जाई तो पहिर के जाई झमकौआ। फिर बहिनी हाली हाली बने डाई सब्जी पूरी, नाहीं बे बड़की जीजी आए जइहे तो साड़िए देखम भी रह जाब। ला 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 ला। अरे हो देखा, रिफंडिया तो हइये नाहीं ना, पुड़िया केथुम छानब। कैसे छने, कैसे छने, कैसे छने हो रामा, कैसे छने, रिफंड बिना पूड़ी कैसे छने, रिफंड बिना पूड़ी कैसे छने। ला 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 ला। ये तो गई हमारी जान सब्जिया। चला बहिनी, खाना वाना बन के रेडी होइगा हमार। बोला बड़की जीजी फोनवा नाई किही अबही। अरे तो कुल घर की ताई कपड़ा लत्ता खरीदत है, टिये भी लगबे करे। ला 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 ला। फोन आइगा, आइ गई बड़की जीजी हमारी जान। हेलो, हाँ बड़की जीजी, हाँ पहुँच गए? हाँ दखिनाही पहुँच गए, बिट्टी उट्टी का बुला के लेके आओ। जाई बहिनी, बड़की जीजी आइ गई, देखी काव काव लेके आया है। ला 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 ला। चला जाए, का जानी कहाँ है ललका जीजी, नाई देखाती है। ललका जीजी, ए ललका जीजी, बिट्टी, ए बिट्टी। अब त नाई कौनो कुछ कहती बहिनी तही का? नाही अम्मा, केउ नाई कहती, कुछ नाई कहती। रे बनवरिया से ना डटवाए होइत तो ना मानती नोनहन। मुला एक्के दिन के डांटे सुधरि गई सब जनी सुधरि। अरे नाही माई, वनहु सबके जीव हुए, दिन भर करती रहा थी वनहु सब जनी बेचारी। का एक दुई टहली हम कइ लियब त हमार जांगर घटि जाए? ए नहीं गेदहरावन के मारा नाई कइ पाई थी हम, सगरो दिक्कत इहै बाटे। अरे चुप मारे रहा बहिनी, अपन गेदहरा देखा जाड़ा मा, करबे करत जइहे सब जनी। बिट्टी, ए बिट्टी, ए दखिनाही खाना वाना बनाइ के आइगे बलावे, चला खावा जाए। बिट्टी, कहाँ है हो बिट्टी? अरे आवा भौजी आवा, ये है। अरे अम्मा जल्दी चला जल्दी, बड़की जीजी आइ गई। ओए मोटकी आइ गई। का कहू दखिनहा भौजी, बड़की भौजी आइ गई। हाँ बिट्टी, हमरे लगा फोन किहे रही बड़की जीजी। आओ सर सामान लेके आए हैं, पुरहर बलावत ये है सबका। चला अम्मा चला हाली से आवा। ए चल रे कजलिया, ए पायलिया, चल चल तोर बड़की मामी आइ गई। ए घबरा झबरा, चला रे चला, तोर बड़की मामी आइ गई। हाली हाली आवे आवे। लिया देखा, एतना कलर के साल लइके आए है, जेका जवन रंग पसंद हुए, वही लइ लिया जा। बड़की जीजी, हम तो वही ललका लियब, ललका। ए, रहि जा दखिनाही, पहिले बिट्टी का लियाइ दे, नहीं तो कहिए कि निकवा निकवा सब जनी लइ लिही, तो हमका पूछी ही। ले लिया बिट्टी, पहिले तू लइ लिया, तो पहिले गेन के सब जनी लिए। बड़की भौजी, हमरे लगे लाल साल मारे कुल्ले बा, बियाह मिलई रहा है लाल लाल। है हरियर का हम लियब, हरियर का। हाँ, हरियर साल नाई दे हमरे। तब तो ठीक है कि हमार ललका हमहीं लियब। बा तू कौन वाला लेबू? अरे दइ दिया ललकी दखिनाही का, काठू दइ दिया हमरी उताए कहूँ आए गए ओढ़ी लियब। बता ललकी तै कौन वाला लेबी? सालवै त कुल नीक देखात है बड़की जीजी, एको हमरे समझै में नाई आवत बा। उहे गुलाब का वाला दइ दिया बड़की जीजी, हमहू का उहे गुलाब का हमें नीक लागत बा ज्यादा। अच्छा ठीक बा, फिर गुलाब का लइ लिहू तू। देखा बिट्टी, स्वेटरवा नीक बा, तोहरी ताई लाए है। फूका पड़े जाए, स्वेटरवा त हमें बहुत नीक लागत बा। का जानी काहे बहिनी, ललका कपड़वा हमें बहुत जमात है। जा बड़की भौजी, बियाह में लाल लाल खरीदे रहे सब जने, दूसर कलर हुआ तब। लागत बा हमरे नसीब में बा का। जब बिट्टी ना लइहे बड़की जीजी त हमें दइ दिया। दखिनाही तो गजब चाल से मारी लइ जाती बिया। ले दखिनाही ले, फिर तहिन लइ ले। बिट्टी तू फिर करियावा लइ लिया। हाँ, हाँ, ई बाई नीक हमरे मन का। ए बड़की जीजी हमरी ताई ना लाए है कुछ? ए सबर करा ललका बहिनी, लाए है, तोहरी ताई लाए है। तू चटाइये बिछौती यही भुइयां में त वही धरी त कुल निखार निखार। धर भौजी धर, बिछा उठी चटाई। का माई कम्मर ले आए है, जौने केहू नात रिश्तेदार आवे त हियरे के ना परे रजाई, घरे घरे हियरे जात हूँ। आ यह देखा साड़ी लइ लिहे है सब जनी के, नए नए फैशन वाली जवन चली बा। ए जीजी रसमलाइया नाई लाए हो रसमलाइया? का जानी बहिनी, कहन त दइ दिया भैया रसमलाई साड़ी, यही बा हमरी जान एक ठू बाय। जीजी हमरी ताई एक ठू लइ दे हो तू रसमलाई साड़ी। या ले पहिले बतउबइ नाई किहो, दखिनाही बताए दे रही तोकरी ताई लेहे आए। ते बढ़िया बढ़िया साड़ी लाई है रे ललकी, देखु तो पहिले। ई धोतिया अम्मा तोहरी ताई लाई, देखा जमती ब्या कि नाई? देखी तो बारे मटकी। रे, ई तो बड़ी जबरदस्त साड़ी बा बड़की भौजी। अरे मटकी, कढ़ाई वढ़ाई वाली साड़ी हम काव पहिरब? दइ दिया हो, दइ दिया ही का। अच्छा लिया अम्मा, हना लिया, एका पहिर डराई तू। जा बड़की जीजी, सबकी ताई बढ़िया बढ़िया आइटम लइके आए हो, बोला हमरी ताई कौनो बढ़िया चीज नाई लाए है। अरे चुप रहो ललकी, ई ताई बहुत स्पेशल चीज लाए है। ले, डायमंड वाला पर्स लाए है तोरी ताई, डायमंड वाला। अरे वाह बड़की जीजी, एकदम बहुत नीक पर्स बा। हाँ बड़की जीजी, मानी गएन कि बहुत मोहात हू हमका। यही बैगी में कुल गेदहरन का कपड़ा बा तोहरे। हाँ, नाप लिया, छोट बड़ा होए तो बतायो, वापस होइ जाए। आहि रे मोरी मैया, कुल गेदहरे हमार लखाता है, उनका कुछ देबइ नाई किहे न बहिले। ए गेदहरो लिया मिठाई लइ जा खान। हम तो पाइ गए, मिठाई पाइ गए। झगड़ा ना करा, गेदहरो लइ जा खाइ लिया भाई, ढेर के बा। अच्छा तो सब जने अपन अपन सामान देख लिया, पसंद ना होए तो बतावत जाए। ए दखिनाही, चलो जल्दी हमें दे भाई सब्जी पूड़ी खाई, हमरे बड़ी जोर भूख लागी बा। अरे मटकउ, नैहरे से आयु तो खाए वाए के नाई बहिनी रहू, पहुँचत भुखाई गयू। फूका पड़े जाए बहिनी, केतना कह दिया, बोला बुढ़ियावन का मुँह बरई रहत है। हाँ?